हुआ मुँह झाँकत है? यार भैया, एक बात पूछी? का बा? तोरे सड़ुआइन रे भैया कवन क्रीम लगाए हैं, एकदम मुँहना भुअर भुअर है। काहे का, तोसी का मतलब है? नहीं, बता देते, नहीं मलिंगा बेटो के दे देते यार, बियाह करे का है। ई है गाँव सबसे ज्यादा हैंडसम हम ही नहीं। अरे, उ तो देखाता है यार। ई बताओ अखिलेश भाई। हाँ, पूछा। अगर कौनो लड़की जैसे भागे के धमकी देत रहे, हाँ, तो कौनो जुआड़ है कि ना भागे यार? जुआड़ तो है दोस्त, लेकिन ई बतावा के यार धमकी देता भागे क्या? अरे यार, सड़ुआइनिया यार। मतलब इलू इलू चलता है? नहीं यार, बहुत चिड़चिड़ापन है ओकरे अंदर। अच्छा, कतो मैटर है, आए? अरे यार, अब तोसी मैटर से का मतलब है? तू आपन जुआड़ बतावा होत कौनो। अहै। बतावा फिर। लइ ला का आवत ही नाऊ किहाँ छुरा। हाँ। उनका पूरा मुड़े के बार एकदम बिंडा मुंडा कर देवा। अरे यार, के करे मुंडा, तू बतावत हा? भगवान कसम, मजाक ना करते, 3 महीना 30 दिन घरे से बाहर न निकली है वो। ई काम यार तोहिन के सौंपत ही हम। अरे यार, अब दवाई बताओ, ओकरे बाद कहबा जाके देखबो करा। अब भाई डॉक्टर होए तो भाई मेहरारू लिए के होते, जैसना कहा था फिर। अखिलेश भाई। अरे यार, गरीबो गाँव कहाँ से गोपियाँ चली आवत हैं सब। हाँ, लेकिन बात सही कहा था, लेकिन आज तो जिभियो निकली आवत है। अरे यार, बोला जिन तैन, पीछे बा तू सब हटा। हट बे। अरे तबाही मारा फाड़ गया बे। कुछ जानकार है ये वहाँ, सबसे जानकार हम है गाँव तो का लिबी लिबी रगवा आवत है। बहुत जानकार है। फालतू बोला ना। एक्सक्यूज मी भैया, रमेश के घर जाना है। तोसे कुछ पूछी बे? हमसे नहीं पूछत, तू पूछती है। हमसे ना, तोसे पूछत यहाँ। ए, अबे तक मान हो, छे करता है, बतावा अब। जब कहा था भैया, तो तोसे पूछत है, बताओ ना हमें। का? तू मार, अरे मारा फाट जा, मूर्छित हो जा। ए साले, चुप। लड़ाई क्यों कर रहे हैं आप लोग? मुझे एड्रेस दीजिए बस। का ड्रेस दे दी चली है, पहले तो वहाँ नवा लौंडा देखी ना, पटाव शुरू हो जाए, ड्रेस दे दे। पागल है क्या? एड्रेस चाहिए मुझे, ड्रेस नहीं चाहिए। का कहती हैं? एड्रेस। कहाँ भाई? अरे यार, बतावा तू ही ना। एड्रेस मतलब पता चाहिए, पता। पता दुबेपुर। अरे तोहार पता नाहीं मांगत यहाँ। हाँ। रमेश का है। अच्छा। रमेश का एड्रेस चाहिए। उनके खिए जाबू? हाँ, उनके यहाँ जाना। काम होए ना? काम है, आप बताइए, एड्रेस मुझे दीजिए बस। अच्छा, कुछ अहू का उनके? आपसे उससे क्या मतलब है? मुझे एड्रेस दीजिए, मुझे जाना है उनके घर। अच्छा, पता बताइए उनका। जी। रिश्तेदार लागत होबू ना? हाँ, रिलेशन की हूँ। अच्छा, का वहू, कौन रिलेशन में हूँ? उससे आपसे क्या मतलब है? मुझे एड्रेस दीजिए ना बस आप। अरे देत ही, हम देत ही, पतवा पहुँची है एकदम, गलत जगह ना, एकदम सब सही जगह पहुँची है, लेकिन काव लागत हूँ उनके? उनकी साली लगती हूँ। अब मुझे एड्रेस दीजिए आप। कबे है? हाँ। यार रमेश सड़ुआइन ये कहाँ छिपाए के रखे रहा है सरवा? अरे कौनो छुपाए वाली चीज यही यार। अरे शहर वहर में रही भैया, यहाँ गाँव घूमे। हाँ, अब हाँ, एक काम कर, हम जाते छोड़े आओ। अरे रुका रहा ना, मार देब ठेहुनिया से। तनिक हम थोड़ा भौकाल मार दी, ठीक है? बोले जिन। भैया, पहले ये बताइए, आपका नाम क्या है? कब से परेशान करके रखे हैं आप? नाम हमारा मंगेतर है और लोग हमका गाँव मतलब जानू जानू कहते ना, आप जानू के बता सकते नहीं, हमको आपको जानू नहीं कहना है, बस आप हमको एड्रेस बताइए, हमको वहाँ जाना है। हाँ, और शायद हम मतलब 15 दिन छुट्टी आ रहे हैं गाँव में, बाकी हम इनकम टैक्स अधिकारी है। अच्छा, पोस्टिंग कहाँ है आपकी? दुबई में भेड़ी चरावत है। ए, जिन ज्यादा बोला ना, समझे? इतना लंबी न फेंका। हाँ, तो दुबई में आपकी पोस्टिंग? हाँ, कहाँ, का कहत रहू? एड्रेस चाहिए था, हमको जाना है वहाँ पे बस। एड्रेस मतलब रमेश हियाँ जाए के आप ना? हाँ, पहले बताया ना आपको, रमेश के यहाँ जाना है। तीनों जने सड़ुआइन उनके? हाँ, तीनों लोग सड़ुआइन। अच्छा। सड़ुआइन मतलब साली ना? हाँ, साली है, तीनों लोग हैं। हैंडसम ही है लेकिन काफी। थोड़ा सा तमीज से रहिए, मैं आपसे अच्छे से एड्रेस पूछ रही हूँ, तो आप पैंट में, कमीज में ना रही तुम ज्यादातर। अच्छा बताइए, एड्रेस बताइए। वाओ, बार। What the hell? कहाँ, ये क्या कर रहे हो? कहाँ हिल जाई? अंग्रेजी छाँटत यहाँ है। ई बतावा, पियरक तेल लगावत हो कि बजाज आलमंड के बारे में? ओह, नाइस, वेरी लुकिंग। ये क्या कर रहे हो? सात फेरा लेता। आप हमें एड्रेस दीजिए ना। देत है, तू बीचे में यार मलिंगा के बेटवा गचर गचर न बोला करा, समझे? अरे शांत रहा। आप हमको रास्ता बताइए, ये रास्ता चला जाएगा वहाँ? नहीं, ये रास्ता नहीं जाए मैडम जी, आपको जाना पड़ेगा। अरे मैं ही जाऊंगी, इसी रास्ते से पहुंच जाऊंगी ना। हाँ तो सुना। हाँ। हियाँ सीधे जाऊ, आगे तिराहा है। वहाँ से मुड़ जाऊंगी। ना, मुड़े ना, ना, हुआँ पहले गजहर गांजा है, वो पिलई उलई बच्चा के है, कुकुर बच्चा के है, ठीक है? तो वहाँ से फिर सीधे जाओ 10 लाठा। अच्छा, वहाँ से मुड़ जाऊंगी फिर। वहाँ से ना मुड़े का है। हाँ, फिर? हुआँ देखो, एक ही बगली बैरी के पेड़ है, लैना ही। हाँ, झूरे लदी है। हमू लखू जी नहीं, जेकर बैर अटे तो ओकर जान ला एकदम बहुत तगड़ा गारी दे। गाली हमें क्यों देगा? हमू लख लेबू तो जानती है। नहीं। अच्छा, फिर वहाँ से मुड़ने का है? वहाँ से ना मुड़े के है। फिर सीधे जाऊ। आए? अच्छा। फिर सीधे जाऊ, एक ही मशीन है। हाँ, पानी देत, एकदम बहुत तगड़ा पानी देत हूँ। खेत वो सींचा जात है। आए? वो रास्ता उनके यहाँ चला जाएगा? वो मशीन हो नहीं किया टे। अच्छा। ठीक है? हाँ। ऐसे दाएं जाऊ, फिर बाएं जाए के है। हैं? ओकरे बाद का होती, घर हो नहीं के है। ठीक है। छान हो ना है। छान वान। हाँ। ठीक है, ठीक है। Okay, thank you. का भाई? धन्यवाद। अच्छा, दे दिया रास्ता बताने के लिए। हाँ। जा, जा। हेलो, कहाँ तही? ओ, नंबरवा दे दे अपन तो। क्या करेंगे नंबर आप? अरे, घर पहुँचू तो हमका बता देहू ना। नहीं, मैं पहुँच जाऊंगी ना। अरे, दे दे, हम कहे अब गाँव में मान ला हेरा ओरा, ये फिर दिक्कत पड़ गई ना। नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं होगा, मैं पहुँच जाऊंगी। ठीक, thank you, आप एड्रेस बता दिए मुझे, मैं पहुँच जाऊंगी। ठीक है। का करबे, नंबर पे जाई छोड़े आई का? अब आए मारा फूट गया बे, को जने जाला लिब लिब आबे तो। वह सब ज्यादा हो गया है। रुका, इनका जाए दे, भाई पहुँचत ही हम। आवा। भुखानी है, खाए के ना देबू, अपना खाए के बैठी है। का पता रहा दुआरे जोन तुहिन दे दे करा। आए तो देहे तो। हाँ, तुहिन का लखत रही नहीं। खा ले। दीदी। सढ़ुआइन हरे आई की। क्या दीदी? कहाँ? अरे तोहरे गले लागत नहीं, हम ना लाग सकित का? नहीं। सढ़ुआइन तो वहीं। त हमार माँ बहिन नहीं, त सढ़ुआइन तो एक ई ना मतलब बा कि जा उनका तू गले लाग जा। अच्छा, कहानी था कि जलत ही है। अरे दीदी, इतना चलता है, कोई बात नहीं। ई गाँव है, इहाँ ना चलत ई सब। हो गया, कोई बात नहीं। का सढ़ुआइन, तू सब पूरा ठंडी बिताए दू तो आया है। अब आऊंगी तो, आई हूँ तो रह के ही जाऊंगी। हाँ, आए 2-3 महीने रहू, कुर्सी लावती बैठे। ना, आई बिहान चली जइहैं ये। काहे चली जइहैं बताओ, तू जाबू अबे रही हैं। अच्छा, हम जाबे, हम बियाह के आई, ठीक बा? तब का बा, एक बियाह और कैले फिर। अब करवाओ करे। क्या दीदी, इतनी अच्छी लाइफ छोड़ के आप इस मड़ई में आके रह रही हैं लव मैरिज करके? आए बटोही तो रहा बा, यो जान लू। हाँ, आई हूँ तो मैनेज करना ही पड़ेगा ना, मैनेज कर लूंगी उतना मैं। अरे तब का हम मड़ई में है, तू सब आ गया है जले नमक छिड़के। बैठे। तो हमरे बैठे बिना तो कुर्सी कबो ना अलग दे, इनके दू जने बिना लाए बैठे कुर्सी दे। अरे सढ़ुआइन है दे तही। बैठो, बैठो, तुम सभी बैठो। हटा। कहाँ जा अभी, ये मऊ बैठा। अब तू जा खेते। रुकी रह सढ़ुआइन है, बैठे कुछ देर बतला, तू खेते में बतावत गया जाई। कौनो दिक्कत ना भावे में? नहीं, कोई दिक्कत नहीं, लेकिन आपके गांव का रास्ता बहुत उबड़ खाबड़ है और गांव के लोग पता नहीं कैसे कैसे रास्ते में मिल जाते हैं। एड्रेस पूछने पे उनको ड्रेस समझ में आ रहा है, बताइए। वो कम पढ़े लिखे रहा हुई है ना। बहुत दिक्कत हुआ रहा आने में, रास्ता आपके जो गांव का है बस वो, और बाकी सब ठीक रहा। तो रास्ता बना। अपन बैठा। बैठा तही, पक्की सड़क पास भा रही, लेकिन पैसवे खा गया थे सब गांव में। अच्छा। हाँ। और बताइए, आप कैसे हैं? हम तो सामने बैठे ही देख ले कैसे यही। ये बैगियम का ढूंढी है का? ढूंढी? ढूंढी, ढूंढी, जोन ढूंढी होत ना है? ढूंढी? हाँ, जोन सूजी के बनत है। पता नहीं मुझे। बोले भी ना, खोद खोद पूछत रहे हैं। अरे तब का पूछत है, जानती ना का है सब ढूंढी? ना, ये सब ना जानती। रुका जाई, पानी पिए के लाई। बैठा है, हो जाइए, पानी पी लेंगे, पानी ले बाटिन। अरे उतना दूर से आए, पानी पिए के ना अरे दे। कोई बात नहीं जीजा, पानी है, हम लोग पी लेंगे। अब जाए खेते चला जाए, बता देते इनका, हम देख लेते हैं। हाँ, जाते हो, चला खेते घुमा आई। भैया रमेश। ये सब ही रही हैं। हाँ। कहाँ तो एक कुल्हरी हो दे देते हैं। अरे, तो हम हेमू खड़ा ही। हाँ, तो ही मुके की बात करते ही। अब अखिए तो है, कहाँ जाती है? अरे, तो अब चली जाती है, और तो का भा? हम कहती कुल्हरी तोरे घरे तो है। मुर्दा ये है। मुर्दा ये है, जब पिटाए ले जाए ना, कुल्हरी आया ले ही है। देबे कि नाय? कुल्हरी ना मिले। हाँ। हाँ। के होई? मार सढ़ुआइन है तीनों जनी, और के है? चला तू हटा इहाँ से, पहले बगल होआ। हटा तो ही, काहे इतना गुस्सा दिया भौजी? तोका सबका आवे के ना रहिए, देखत बाटू कैसे कैसे मनई बाटेन। अरे तो मैं तो आपसे मिलने आ गई ना। फोन ना कर पाऊ हो, ऐसे चली आऊ हो। अरे वो मैं प्रतापगढ़ आई थी किसी काम से, सोचा आपसे ही मिल लूँ। रमेश भाई। हाँ। हम कहा था हमरे के हम चला जाए पंजाब, थोड़ी मटर आ लंबा लंबा। हाँ। और एक दूढ़ी आलू खन लिया और लाए कचालू बन के खियाओ पहले। हम कहा थी काहे तोहका इतना टेंशन होता बे? ना, मतलब अब मेहमान है तो हमका खिया पिया दीन जाए। एक काम कर, तू हियाँ से निकल ले, मूड जिन खराब कराए अब। कबे? हाँ? हमका बगैर बताए चला आए है? का हियाँ भंडारा चलता है, का बताए के आवे? अरे यार, हम सोचे शहरवा से कुछ लाए होइहैं यार, खाबे। वो अब बैग जा खोल के देखा का आया है। तोहरे बरे आई ना, अबे हम खुदे कुछ ना पाए। खोल ली? कहाँ हमू जाता, अब हियाँ से निकल ले। कहाँ हमू झाँकत है? यार भैया, एक बात पूछी? का बा? तोरे सड़ुआइन रे भैया, कवन क्रीम लगाए हैं, एकदम मुहना भुअर भुअर है। काहे का, तोसी का मतलब है? नहीं, बता देते, नहीं, मलिंगा बेटे को दे देते यार, बियाह करे का। बियाह करे के। भाग जा हियाँ, दोनों जे मूड जिन खराब करे। का तो इनका लिए चला जा, तू चला जा हियाँ से। अरे, तो हम हियाँ बैठी ना। नाही, हम देख लेब, जा, जा हियाँ से, भाग जा। जात है भौजी, बस काम होत हमेशा बोलावत हूँ, अब इस तरह डांटा दिया है। नाही, हम काम रहे तब ना बोलाउब, जा हियाँ से। काका के दुआरे खड़ा ही ना जाब हम। कौन काका? ये भाई जो भाई काका के दुआरे है। काका हमका कहते ना आवा करा। काका कहते, काका रही है तो आया, हियाँ से भागा। अब भाई मार सढ़ुआइन आए हैं। न जाब, का करबे? ये ज्यादा बोलता है। दे देबे खा फिर। ये ज्यादा बोलता है बे, रस्तवा तहिन बताए है। कौनो बात नहीं, ठीक है, जाए दे। हम रह सकते। अबे, डंडा तो सही कर दे। तो कौन से मिला हम, कहाँ रास्ता है? हाँ, यही लोग पकड़वा रहे थे रास्ते में। कहा थी सढ़ुआइन, तू सब कौन क्रीम लगा, तू कहती हम राजो न पहचान पावे एकदम। जा, पहले उठा, तू हियाँ से खेते जा। हम कहा थे ना खेते जा। चला जाते, अउबे न करब। हाँ, आया जिन। तू सब आवा करा, फोन कइ के आवा करा। देखत बाटू हमरे गाँव कैसे मनई बाटे। अरे दीदी, हमको क्या मालूम था, हम तो आए थे यहाँ प्रतापगढ़ में, हम चले सोचे आपसे मिल लें। चला ठीक बा, मगर कतो जाऊ जिन, घरे में रहू, बता देते। जौन जरूरत हो हमका बताओ, हम देब तोहका। ठीक है। नहीं तोहका सब उठा के लेके चलो जाइए। ऐसे लोग भी रहते हैं क्या? हाँ, यहाँ बहुत हरामी बाटे यहाँ। दीदी, अपना गाँव और खेत घुमा दो हमको चल के। चला घुमा देते हैं, मगर एक बार फिर ये दुआरे रहू, कतो जाऊ जिन। ठीक है, चला। ठीक है, चलो, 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 चलो। और खेत घूमते हैं।